और वो सोग तख्तवा पे और सोई गई भुइयाँ। हाँ। अब मच्छरवा रात भर इंतजार किहिन, तख्ता रखाइन। तख्तवा रखाइन। कि आवे तब काटी। आवे तब काटी। और सुबियर होइ गए ऐसे ऐसे। और परा रहा नीचवा। परा रहा नीचवा, मच्छरवा जानी नहीं पावे। उन्हन जानी नहीं पाइन हुई, हाँ, बच जाई है परा। और बेचारे आज भूखे रह गए। अरे, गरियाइबो किहे हैं रतिया का? रतिया भर गरियाए हैं। हाँ। अरे, लेकिन ये चाहत नहीं रहा। ये तो बहुत बड़ी गलती किहिन है। हाँ। हाँ, ये मेरी गलती नहीं करे रहा। नहीं यार। बताओ हाल। जब डेली उन्हें खियाए हो, हाँ। तो आज जो नाई पाइन हुई है, उनका आत्मा काव कहे काव कहे हुई, बताओ। अब अपने रोज खात रहो, एक दिन ना खाओ, हाँ। तो कौन मेर लागी बताओ? अरे नींद आई रात भर? नींद का मर्दे सामने ना सोए रह जाए, ना बैठे रह जाए। तब? हाँ। अब रात भर इंतजार किए हुई हैं, अब अइहैं, अब सोइहैं, अब अइहैं। हाँ। अब वो बेचारे वैसे उपासे आज पनियो नहीं पीन हुई है। कुछ नहीं हो। हाँ। लेकिन अब का करे भाई, बेबस होइ गए। अब वो हींच के कैसे लावे ऊपर? अरे उठावे भरे जब देखिन नहीं तो का करें? अब वो नीचे सोवा रहे। वो नीचे पड़ा वो रहे। सब तख्ता पे इंतजार करत रहे। वो तख्ता पे इंतजार करत रहे। ए, हाँ? वो पिए रहे नहीं केमिकल। हाँ। बात ये है, वनन दूर रहा था उनसे। अच्छा, जान नहीं पाए हुई। वो खाली मांसाहारी हुआ था मच्छर। अच्छा। हाँ। अब वो थोड़ी जो नहीं कुल नशा पानी करत। अरे हाँ, दूसर मेर गन्हातो रहा हुई है। हाँ, दूसर मेर गन्हातो रहा। तब तो जान नहीं पाए। नहीं, कितना दूर रहा तख्तवा से नीचे वहाँ उतरल। हाँ, कई मच्छरवा उतर के अपन खाए पी लिए होते। खाए पी लिए होते, जितना जेरा खाए हो। और मनाव ना करते हुए। ना, ना, ना। हाँ। तनिको भर नहीं, हाथ पैर कुछ डोलेबे न करते। कुछ नहीं। लेकिन अब का करें भाई, बेबस होइ गए। लेकिन को हाँ? ये जौन है, पी के अन्हराए गए। हाँ। हाँ? जाने हुए तख्तवा नीचे में बा। हाँ। वो जान नहीं पाइन कि तख्तवा ऊपर आ बा। को, तब तो सीढ़ी लगाई नीचे उतरा हुई है। हाँ, अब तख्तवा पर से उतरे कभी सीढ़ी लगवही परी। तबे तो सूतिन हुई है नीचे। हाँ, बिना सीढ़ी कहाँ उतर पाई हैं? वह तो हम कहते हैं। ओए, ए, यहीं रुको। का भाई? हमरे दिमाग में जो एक बात और है। बताओ। काहे से ओकरे जो न लड़के हुए तो है नहीं। और अकेले बाय। तो उ सोचत है, जौने कहती नहीं, उड़ाए ले मौजे बबुआ, जब ले बा जवनिया। तो मौज उड़ावत बाबू। हाँ, हाँ। वही चक्कर में उन्होंने बेचारे बेमौज होइ गए। मच्छरों। हाँ। सवेरे नाश्ता पानी कैसे किए हुई, कुल भुखान रहा हुई हैं? भुखान नहीं हुई है। भागो सारो, भागो सारो। ये हाँ। तो भाग ली हुई। भाग लिया हुई हैं। अब सब गरियाए हुई। वहाँ कोनो मुसरिहा रहा होई। या तो कोनो मुसरिहा रहा होई। बात ही परा। या तो मंगलिहा रहा होई। हो सकत है। हाँ। अब ओका तो कहूँ देखइहैं उन्हन तबे मालूम चली। तबे जान पइहैं। मने मुँह के आवा की आहार हो जौन है ना, पूछ के खाए पावे। हैं? उन्हन जान ही नहीं पाए ना कि नीचे में हैं। नीचे में हैं। जान पाते हाँ। तब ना दिक्कत रहा। वह तो। लेकिन का पता है आज बदलवा लिया है। हाँ, मौका मिली। आज उन्हों का एहसास हुई कि क्यों के भूखा रहा। क्यों के भूखा। तो ऐसन काम काहे करी? तो अपनो खा और दूसरो खियाओ। हैं? अरे आज और बुला ले हैं, चलो ढूंढा जाए। चलो ढूंढा जाए। वननो। ये रिहारी का ओकरे बाद में। कि नाते बाते में तो नहीं चला गए रहे। और दरजो नहीं खोलिन हुई हो। ना ही कहाँ दरजो खोलिन। हाँ। जौनी जगह पाओ तो हली जाता। हाँ। दरजो खोले मतलब है नहीं। ये बात है परत। आओ, आओ, यहीं बैठा जाना। हाँ। फैलहार जगह बा। फैलहार जगह बा। अरे राम। लेकिन ये चाहत नाहीं रहा। गलत तो करबे किहिन। गलत किहा। अरे केहू लायक नाहीं रही है वो। नहीं। केहू लायक नाहीं रह जइहैं। मान लो जिया जंत रहा बेचारा, खात पियत रहे, उपास कई के सोवाई दिहो न। बाकी औरो क्यों तोहरे घरे आई जाए, हैं? तो अपने परा रहबो का पूछबो? अपने परा रहबो। ओका तो पूछो ही नहीं जाबो। वो तो ई दरवाजा नाहीं ठकठकाइन, वह खटिया पे गइन। जरूर कुछ ना कुछ पाए। लेकिन यही जौन है, अत किहिन है। यस करक नाहीं रहा। अरे हम चौराहा पार में सुनेन। हाँ। लेकिन ये क्लियर ना हो पाए। हाँ। तो बदिया में जान पाएन हम। अच्छा। हाँ, कि वो निचवा सो रहे, मच्छरवा पार तख्तवा फेरत रहे। हाँ। हाँ। बताओ यार। अब रात भर मच्छर हेरे होइहैं। अब सुन। कहाँ चला गए, कहाँ चला गए? अब ये हुआ बेचारे जौन है, हाय, हाय, अब ये है। रात भर परेशान भए होइहैं कि आखिर कहाँ आज चला गए, रोज मिलत रहे। रोज मिलत रहे है, थोड़े बहुत पावत रहन। नाहीं उतना खुनवा है। हाँ। नमकीन रहा, पानिये पी लेत रहे बेचारे। हाँ, हाँ। कोई ईंटा काहे धरे हैं ऊपर इंजनवा मुँहा पे, ऊपर बोरिंगिया पे? ईंटा? पनिया उबाल मारा था का? ए, हई? हाँ। पनिया उबाल मारत हैं, दबाए हुइहैं धई के। अच्छा। हाँ। पनिया बरसत नाहीं है ना? हाँ, हाँ, वो बतिये। वो बात ही है। कहे तो वैसे धरी के ही मुन दिया ओकर मुँहा। तो धनवा एकदम जान लो कि लाइन पे आई गवा। लाइन पे है एकदम। फूटे लाग बा। अब ये का बिल्कुल अब कहा थी नहीं। गटइया मटका बा। हाँ, हाँ। पानी दे दो, सरक जाए। सरक जाए, वो वाली हाल बा। अब एकर ध्यान मनो शायद आड़े पर बा ना। नाहीं करता है। वो बातें करता। अच्छा, वह जौन मनइया तख्तौ तरा सूता रहा, ओकरे और लड़के परके हैं? होइहैं। हाँ। अब तो मेहररुआ से पूछे के पड़ी। ओरहनवा जैसे मान लो अब ओरहन जाए लइके, तो ओरहनवा क्या कर दिया? अब उन्होंने जानत होइहैं भाई, इनके घर के किए हुए। हम लोग का मालूम। वहीं उन्होंने रहा था बरोबर। अच्छा, वहीं रहबो कर। हाँ, तब तो उन्होंने जइहैं, बतइहैं, पूछिहैं। हम लोग का मालूम कि रहा था, कि ना रहा था। अच्छा, हाँ, सुनत सुनत इतना दूर ही आवा गए। हाँ। लेकिन जौन है, बहुत गलत काम किहे हैं। हाँ। लेकिन है, एक बात ही है। कहा जनी हम आज मने रतिया का अखिया मूंद के सूती। अच्छा, अखिया मूंद के? हाँ, अखिया मूंद के सूती। अखिया मूंद के सोवत? हाँ, किचकिचाए के अखिया दबाए रही और उठ के बैठ जाई। वो काहे? पता नहीं काहे, फिर ढपाबे नहीं करे अखिया। हाँ। कौन चीज डर रहा होई? डर नाहीं रहा। कौन चीज खुशी रहा? खुशियो नाहीं रहा। अब यह ही कुकुरा भुक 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 भौंकत ही भागत आवे, वही दुआरो पर हमरे खड़ा हो जाए। और वही ओरिया मुँहा किहे रहा। और अच्छा। टार्च बारी, टार्च। अच्छा, बैटरी बारत है। हाँ, बैटरी। जला के हर बार ताकी, तो कहूँ कुछ नहीं। मने अरे, तो कुकुरे केतना थोड़ी दिखाई पड़ी। अरे यार, अब यहाँ से यहीं से उठे और भागत हो तहीं दूर जाए। तो जाए तो वहाँ से निश्चिंत होइके खड़ा होइके मने सपोर्ट पाई जाए। अच्छा, अच्छा। कि हाँ, अब आओ, आ जाओ, बड़ा मर्द हो। तो केउ अइबे नहीं करे। हाँ। ओकरे फिर लौट के आवे। फिर ओकरे बाद वो दूसर राह चला जाए, तो तीसर जने आवे। तो उन्हों हिम्मत कसा ना है। यहाँ से उठा, भाग के आवे वहीं। अब मैं जाना कि ये बैठा है। तब आवे हिम्मतिया वहाँ, मने और बढ़ जाए। हाँ, हाँ, बैठा रहो तो बढ़ ही जाए। हाँ, अब आओ, इन केउ बिलगाबे नहीं करे। चाहे एक डंडा मारे ना पाओ। हाँ। लेकिन हिम्मतिया बढ़ जात है। हिम्मतिया बढ़ जाए। अब हमहू परेशान भएन कि कवन हुए आखिर, मने कीर्तन ले आई, तब आई कि लवांग कपूर ले हैं, तब आई हैं, या वैसे आवें। तो कौनो देवते उवते बोलावे के रहा? भाई यार, देवते के भरोसा नाहीं किया ना। हम कहन मने अगर वैसे लिया तो वैसे दे दी। तो लेकिन केहू देखाए नाहीं पड़े। हाँ, कुकुरवे मने बोलैबो करें, इशारो करें। पूछिया है, ऐसे ऐसे करें, हाँ, ऐसे ऐसे कि आओ, एहरिया आओ, एहरिया आओ। लेकिन वो आवे नाहीं। नाहीं तो कुकुर सपोर्ट मिल गया रहा ना। हाँ। ये नाते नाहीं सब आवत रहे। हाँ। जानत रहे अकेल बाय नाहीं। अब आऊँ वहाँ नीचे तो होइ जा। हाँ। लेकिन हम कही, "अच्छा चलो, देखित है।" कि वैसे बैठा रहो यहीं। लेकिन वो बैठा नाहीं। ई गल्ली भूँक के जाए तो वह गल्ली कहीं निकल जाए सन से। हाँ। पूरा गाँव रखाइन रात भर। रात भर रखाइन। और यार जौन है परदहिया चलत रहा है। जान पर घर बगलिए चलत बा। तो चले हो वहाँ। अब आवाज आवे यहाँ। तो हम कहनी फुल किहाँ है, काव किहाँ है, जौन है कि इतना तेज यहाँ चोकरत है, कोई ना तो और वही नाहीं आवे। हाँ। अब जा सीधा कनवा में आवत रहा। कनवा में आवे। अब कहूँ लगबन करे उजिया। और कहूँ नाहीं लागे। कनवा में हले। लेकिन वो हले नाहीं दी हम। हाँ। उठ के बैठा रही। चलो आओ, चली बाहर घूमे। चलो आओ, चली। तो और सुनाओ आपन। हमारो वैसे बा। हाँ। हाँ, ऐसे बीतत है। हाँ। टहर घूम के। हाँ। या शायद ना काम बा ना पैसा। हाँ। दोनों नाहीं बा। ओ। हमहू समझ लो कि 8-9 महीना तो हो ही जात बा। एकदम बेरोजगार है। बेरोजगार है। हाँ। बाहर चना मसाला बेचत रहन। तो बीमार और दिक्क कुल होइ गया। अच्छा, दिक्को होइ गया रहो। हाँ। नहीं, दिक्क में तो ढेर रुपया लागत है। हाँ। अब घर का जौन पूंजी रहा, तो दिक्कतिया में दिक्कत, दिक्क में चला गया। हाँ। अब यह वजह से अठन्नी चवन्नी की तरफ से जाए के पड़ता। यह कुल बात परत है। हाँ। यह राहिब के बाबत जात ना देखात है, बताओ हाल। हाँ। ई राह परत है, कुराह। कुराह परत है। हाँ। देखत हो, एकदम सनासन्न है। सनासन्न है। अब किए यही है, दोपहर के बाद मोटरसाइकिल चली। और यह जुनी जून जौन है कि जाई घासी का या खेते, ये कुल जइहें बस। तो वीरेंद्र भैया लाइक वाइक करत हैं। अच्छा। हाँ, जुड़ा है वीरेंद्र भैया। तब ठीक है। मैसेज पे मैसेज वीरेंद्र भैया करत हैं। हाँ, लाइव हैं, हूँ लागत है। हाँ। जुड़ा है। सहरिया का? नहीं। डगरहा वाले हुए भैया। अच्छा। को? हाँ। ये जौन कच्चिया रहिया परा रहि जात है। तो वहाँ कौन काम हुई? आवे जाए को रहत है। बस। तो काहे ना सड़ों बोई दे सरसों यही पे? सड़किया पे? हाँ। ऊँच के ऊँच रही। और सरसों तैयार हो जाए। ओकरे बाद काट दाए, फिट कर दियो। अब तो जाते हो नहीं। नहीं? ई खेत जौन है, ई वाला, पच्छू वाला, ई राजा जनक का हुआ। अच्छा, राजा जनक का हुआ। हाँ। ई जौन उखड़िया नहीं है, ई राजा जनक। हाँ। अउ ई केकर खेत हुआ? कौन? यह। यही? ये तो निकिया दिया है गन्नवा हो। का करा सत्य यार? देखो गन्नवा निकिया दिया। ये खदेरू का हुआ है। खदेरू? हाँ। ई कौन खदेरू है? मूसे के जानत हो? मूसे? हाँ। कौन मूसे? अरे रहे नहीं मूसे, मर गए। और आगे बताओ, तब जान मिले। नया आदमी बताओ। नया तो हाँ, नया और पुरान वो नहीं, दोनों जने हाँ। ना उनके लड़की, ना लड़का। ए, जो उनके डाऊ घर बोलिया। हाँ। बस, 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 बस। अब पकड़न। अभी यही देखत हो, ये पछ वाला। अब वीरेंद्र भैया, कलवे नहीं लागत बा, कान कैसे लगाई जात है। हाँ। बताओ भैया, कैसे लागी कलवा? हमें जानकारिये नहीं बा। वो देखो, श्रीमती शिव कुमार आ रहे हैं। अच्छा। हाँ। श्रीमती शिव कुमार। अरे भाई, अपना से बड़ा बनाए दो तो ठीक रहता। अच्छा। हाँ, तो छोट है। श्रीमती लेकिन लगाओ जरूर। श्री लगाए दियो, पाया लगाए दियो। हाँ। हाँ, तो बड़ा हो जाए। श्री। श्री। श्री मत कहो। श्री ना लगाओ, श्री ना लगाओ। हाँ। श्री मत कहो, हाँ? हाँ। धनवा ना तो शिव जी के बहुत बढ़िया बा। ये उनका बा। ये रामलाल मास्टर के बा। अच्छा। लसैया का बेचे नहीं। अच्छा। धान बढ़िया बा लेकिन। शिव जी का हाल है? काटे जाता हो? कौन चीज? झाड़? कहाँ काटत रहो घास? क्या हो धनवा काट? कौन धान रहा भैया, तोहरे पैदा होइ गए? हाँ? अच्छा, 2 महीना पहले अगर लड़िका पैदा करे चाहे तो होइए कि नहीं? 2 महीना पहले काहे ना होता? जैसे धनवा नहीं होत कि 90 दिनवा होत है, तो ऐसे लड़िका हो सकत है? कौन बिया बा ओकरे लिए? अभी तो पूछे पड़ी राहुल गांधी से। बताओ, 54 साल का होइ गए, अब ब्याह करे जाता है। कैसे हो? कैसे? कोनो होए जिंदगी बर्बाद कर जात। अरे तो अभी युवा नहीं है, युवा नेता है। 44 साल का भाई, 54 साल का, 44 साल का। अच्छा, वो आईएमसी बर्बाद हो रहे हैं जी। तो राहुल गांडू शादी करने जा रहे हैं। ये नवंबर और दिसंबर में करी है। अच्छा, उसका कुत्ते कह दिया। अपने यही करेंगे उतने पैसे। अच्छा बताओ, 54 साल का होइगे, ब्याह करी है। हाँ। कहिया लड़के पैदा करे, कहिया होई है? अरे, 70-80 में तो पैदा करी। हाँ, हो जाए। जल्दी लड़का बड़ा होई तो ये बुढ़ाई है। हाँ। तब वह आई जाई कामे, वह डंडवा। लड़के वाला? हाँ, वो लड़के वाला डंडा काम में आइबे करी। भैया, 8:30 बजे सोचे घासी जाए कि हरेस लौटे, समझे, चला एक बार भगवान खुश हुआ पे आज। भगवान तो खुश हैं, बस बरसते नहीं है खाली। वो धान भर कर मोटर लगाए रहे हैं, तो हम भर गए, कुछ बोरी जाता है, देखो, पाइप फाट के पूरा पानी बलहन जाता है, न गमना ही घरे बैठा है आराम से। तो जो खेतवा वैसे भर जात, का करे, वहाँ परेशानी उठावे। तो पैदल ही घूम लेते हैं। टाइम पास कीन जात बा यार। पोखरा ओखरा पे यार बढ़िया वीडियो बनाओ। अरे तो यहाँ कम हरियर बा मर्दे। नहीं, हरियर नहीं, वहाँ पे कुछ अलग है रौनक रही। बहुत बनावे पोखरा। हमरे मंदिरिया के सब बहुत बने बने डारत हैं यार। कहाँ दुआरा पर का? भोला हो, हाँ, भोला हो, नोखा, सिंगार हो। देखो मेहरारू हो, उनके झूठो अगर वहाँ खड़ी हो जइहैं तो चली। काहे ना, यही मेहरारू ना ते आई ना टाइट। तब का? अरे, खड़ी होइ गई, उतना बहुत होइ गए। हाँ, वीडियो तुरंत रुकी जात है मर्दवन का, जैसे मेहरारू देखत हैं। हाँ। जैसे आदमियन के देख के मच्छरवा आ जात हैं, वैसे ही मेहरारून के देख के सभी वीडियो रुक जात हैं। पूरा वीडियो देखे से वो होत है ना, मतलब। पूरा वीडियो देखे के मतलब निकल गया। काहे नहीं मतलब निकली? अब तिनका भर ओढ़नी या दुपट्टा या अचरा सरक गया सीना पर से। अरे तो नजर बस। पलक नाहीं झपकत। पलक नाहीं झपकी है। बस तिनका भर और खसक जात तो ठीक है। यह विचार करी है मना में। थोड़े कहू सुन गए। हाँ। हाँ। और कुल संभाल के तू अब ढाक ले भाई यार। तू मत यार, धक्का दे दियो यार। तो आपस में जो दुइ जने बैठा हैं, तो न गभोइया और न गभोइया। हाँ। ये होई। अभी नाहीं जानता है, देखाए को जियारा लाई ली। हाँ। वो उतना देर रुकबो वहाँ जरूर। नहीं, नहीं, देखि आओ। बिना पैसा वाली मेहरारू मिल जात करी, हाँ। तो हमार काम होइ जात। बस यही कर। नाहीं भाई, वो काम का नाहीं। अरे शामिल हो जाए। बे, गुल्ला भर के यहीं तक आवत है बीमारी। कौन मतलब? ऊँच एड़ी के सैंडल पहिरत। तब वो यहाँ तक आवत है। अब अपन लड़िका फड़िका लड़िका बनाओ। हाँ, मार दे। कौन मतलब बा? अपन लड़िका फड़िका ले, जैसे रहा तो इनका हाइट वाइट ठीक रहा, समझ में आवत है। समझ में आवत है। हाँ, अब ई तो बेमतलब होइ जात है। खाली देखऊ वाले कहिए कि केका पकड़ लाइन है। केका पकड़ लाइन। अभी लागत है कलिए पैदा भा है, आज उठाए लाइन। आज उठाए लाइन। अरे, यो कम घटिया नाहीं है बाबू। हाँ। यहू नजरिया उहे रहत है। हाँ। उल्ट के पलट उठा। तो मैं पनिया रुके के नाते, और मटिया पलटे के नाते, हाँ, जबर मनाए रहे। जबर मनाए रहे। चलो ठीक है तब। गाड़ी बस चले लागे। 8:26 होइ गया। आज वो जौन वीडियो बनाए रहे जोकर वाला, हाँ। वो डारा जाई। बा 1.75 मिनट का। सोचे रहे बढ़ा ली, लेकिन फोन में नहीं उठाने। लेकिन क्या करती आई है? और का करत, यहाँ चौराहे वौराहे, चौराहे या घरे से कोई बैठा रहत है, बस। केउ मिल जाए तो खड़ा होके बतुआए लगे, ये कुल काम बा, और कौन काम बा? टाइम पास के जिंदगी थोड़ी पार हुई, मेहनत करे के पड़त। अरे, एकदम ऐसे आवत कोनो काम दिल से नाहीं करता है ना। मन लगौते तो काम होत। इतना बड़ैला रहे। कहाँ? यहीं। तब? अरे बाबू, हम बोलबे किया। बड़ैलवन से? हाँ, नाहीं, आवाजिए नाहीं निकरे थी। हाँ। खोखबो नाहीं करे। कुल सिट्टी पिट्टी बंद। अरे बाबू, अब घर भाग लियो, जीव बचाए। हाँ। बताओ, हल बड़ैलन के। हाजिर रहा है। हाँ। हाँ। इतना बड़ैलन के डर? अच्छा।